हाय गाइस, राधे राधे, जय श्री कृष्णा, हर हर महादेव। और आज ना, आज प्रदोष के दिन हो, आज हम प्रदोष भूखी है। तब वहीं के हम पूजा करके खलियाबे करे बस तुरंते। जब तक पूजा करी थे ना, तब तक एकदम मन इतना शांत रहत है, एकदम एकांत मन रहे एक जगह, बस भगवाने में लगा रहे, कुछ भी ना दिखाई दे और ना सुनाई दे, इतना ज़्यादा मन लग जात है भगवान में। और ऐसा लगत है कि कब हम जल्दी से खाली होइ जाई, कब भगवान के लगे बैठ जाई थोड़ी देर, थोड़ी देर के लिए कम से कम शांति मिले। और इतना शांति मिलत है ना कि ऐसा लगत है कि जिंदगी के पूरा कष्ट भगवान के भरोसे छोड़ दे है, अब नहीं देखे, जौन कुछ बा है नहीं भरोसे बाटे। तो ये भी ना थोड़ा सा टाइम निकाले चाहे। मंदिर भी जाई था कभी कभी, जैसे ना गए कोनो कारणवश तो उ बात अलग बा, पर हम कोशिश करी था कि हम रोज मंदिर जाई, भगवान के एक लोटा जल तो चढ़ाई दी, कम से कम उनके मंदिर पे चली जाई। इतना शांति मिलत, इतना सुकून वहाँ मिलत है गए पे ना कि कहे के नाई। तो हम कोशिश करी था कि हम रोज मंदिर जाई। अब टाइम ना मिला कोनो मजबूरी बस तो भले ना जाई पाई, नाई तो हम रोज जाई था। ये बदे प्रभु में मन लगावा, जहाँ से अपन उद्धार होए और कहीं से उद्धार होए ना, बिना प्रभु के कुछ होए वाला बा नाई। और जब से हमार कान्हा जी आए ना, तब से तो हमरे जिंदगी में जैसे थोड़ा अलग चेंज आइ गवा, माने पूजा पाठ के प्रति, भक्ति के प्रति। हम इतना पूजा पाठ पहिले नाई करत रहे। पहिले इतना माने थोड़ा बहुत जब कोनो व्रत रहे तो करी, रेगुलर नाई करत रहे, अगरबत्ती दिखाई देई बस। लेकिन जब से कान्हा जी आइ गए ना, जैसे ऐसा लगत है कि हमरे जिंदगी में केहू आइ गवा, कोनो सदस्य आइ गया ना, इतना ज़्यादा हम माने पूजा पाठ पे ध्यान देवे लगे हर समय, और बहुत अच्छा लगत है। इतना अच्छा लगे लगा ना, तब से जैसे पूरा जीवन बदल गया हमार, जब से प्रभु जी आइ गए हमरे जिंदगी में। देखा, पहिले उ सब कुछ रहा, ऐसन बात नाई बा। पूजा पाठ भी देखा, भगवान बिना केहू नाई चले वाला बा, लेकिन पहिले समझ नाई रहा। जब से प्रभु जी आन, जैसे समझ होइ गवा कि पूजा पाठ करे चाहे, भगवान में मन लगावे चाहे, और उनके प्रति अब जितना पूजा पाठ में जैसे माने खर्च होत है ना, ओसे एक्स्ट्रा भगवान इतना ज़्यादा दे देते हैं, ओसे दुगुना मिल जात है। समझ में ना आते मिला कहाँ से। हमें तो ऐसा नहीं महसूस होता है। अब और सबका अनुभव नाई पता बा, लेकिन हमारा अनुभव ये बा कि जब से हम भगवान के लिए ना, तब से हमें कौनो चीज़ के भी कमी महसूस ही नाई होता। अगर कौनो चीज़ के कमी भी बा ना, तो वो ऐसन होइ जाए ना कि पता ही नहीं चले कहाँ से आइ गवा, कहाँ से होइ गवा। तो यही है प्रभु का कृपा। जय श्री कृष्णा, राधे राधे, हर हर महादेव। बस आप सबके ऊपर बनाए रखें, आप सब भी भगवान के पूजा पाठ करें, भक्ति करें, एकदम मस्त रहे, खुश रहे और ज़िंदगी में सब कुछ बहुत अच्छा चले।